चली देखी, वहीं खाए वाए ना है, चली देखी खइहे वइहे कि नाय। अरे सोइबे करबा कि कुछ लाई खाबा? हाँ? अरे का बताई, जवन न बना हो वो ले आवा। अच्छा ठीक बा, जात हई। लिया खा। हाँ? इहे लावे कहे रहेन? तुहिन तो कहे रहे कि जौन ना बना हुए वह ले आवा, तो हम वह ले आएन। अरे तो का हम कच्ची प्याज कहे रहेन? अरे तो का गुस्सात है, तो कहा जौन बाटे देसी आम ले आई और कहा लंगड़ा आम ले आई, खाई लिया। हाँ? लंगड़ा हम ना खाब, ना खाब तो ना खाब। खाई लिया, खाई लिया, नाही सीजन चली जाती बाए। अरे चला जात है मनई, उ तो आम आ। ना खाबा तो ना खा, हियाँ लावा हम एका ले जाके धरी। यो चोई, हमार मन चाहत बा, ए बजवा ए दे दी तो। यो चोई। इतना महंग हम लेबे न करब। दया ना बिचान, अब तो सही है, दे, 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 सब चीजान बिक जाए तो। और या हम बजवा एदाई दी, जानो सब फटाफट उठ जाए दुपहरिया में, हमारे बिक जाए। हरी हरी टिकुली। 50 रुपया दइ दन भाई। हाँ। अउ ई चंदन जाता थे, हाँ। 150 रुपया दइ दन भाई। अउ ई 75 रुपया दइ दन भाई। और ये हमार सब पेटिया में का? एम्मा में के 250 रुपया चंदन के भाई। बहुत महंग दिया है। तू बहुत महंग दिया तहा जा। जा भाई, भाई। जा। अच्छा, तो ई दूसरे गाँव में आया। गाँव में ई आज बितावे न ते, ता सदै दुपहरिया ता ते, या बजवा चालू ते ता, तू तो राती पैदा। बजवा चालू ते ती, या बजवा का चौथा पड़ा है। पानी पे आई, चूड़ी हलवाए की बाप पहनाएगा। बजवा चालू करी तो बताई। चूड़ी दाम से पहनाए दो, चूड़ी, चूड़ी, ये चूड़ी चंदन वाला आ गया है, ये चूड़ी। का भाव दिया था भैया की हुआ? तू ही आम आई देता था, जाना तू? 50-55 रुपया दर्जन भाई। हाँ। और ये बात 100 रुपया दर्जन। अरे भैया, ये काम ना ले पाओ, जा, हमको ये पूरी ना पाई। तो जा। माई, तू चिजिया महान बा, हाँ, ये बतिया तो महान बा, सुनबू? नहीं भैया, महान बा। हाँ। हाँ। चाहे या, चाहे हरा या, चाहे नीला या, डब्बा में कह दिया गया। हाँ, हाँ। ये जा भैया, जा, जा, ये या, माई, ये या। ना ले, ना ले, जा। इस बार ना लाऊं, जा। ये अब तो ही गाँव में आ जाएगा। हाँ, जा, गाँव में। ऐसे ये चूड़ी। ऐसे देखा। ई बात जैसा हमारे सबसे सस्ता वाला सामान। सस्ता वाला? हाँ। कै पैसा? 50 रुपया दर्जन बा। 50 रुपया बैगन? दर्जन। हाँ। अरे, चंदनवा? चंदनवा बा 100 रुपया। 100 रुपया, ये मिला था 60 रुपया का। 60 रुपया ना मिला, 4 रुपया चार ठी मिले। आधे पीछे आधा ऐसे पहिन जाता है। ये? हाँ। आई? कौन? 250 रुपया दर्जन बा। ये आई वाला? ई तो 150 रुपया दर्जन बा। आई? अब वो सब अच्छे क्वालिटी बा। आई? ई तो 35 रुपया दर्जन बा। अच्छा, अच्छा, भाग जा। तू है बड़का चूड़ी वाला काहे माई जाता क्यों? आई, आई, तू ही चूड़ी वाला बनाया। भागा ऐसे। 1000 जने आवत है तुम्हें ऐसे। 100 रुपया 4 किलो आम बा। 4 किलो आम बा, आम के सीजन बा, और ये कोई ना आए ना। एकर सीजन ना, नहीं तो रोजे पहिन जात है। रोजे पहिन जात, मानैया ना देता तो पाँच आठ बार। मानैया के जा वरी। काहे हम बोली नहीं पाए। ये गाँव के हमें आदत बा, दूसरे गाँव में जाए के पाए। हाँ। अब जाए के पाए हमें दूसरे गाँव में। जाओ, तो बजो, जो तारू कह देता, तब दुपहरिया मनाए हैं। लिया भाई, 70 रुपया दे दन। 70 रुपया? हाँ। तो बहुत महंग लगाए है आप। इतना महंग ना ना। कौनो महंग, कौनो चाउर दाई आवत है, ई बतावा। वही चुड़िया ना है, बहुत चुड़िया आवत है। चाउर दाई सही था क्यों कि ना है? साग सब्जी आवत है। हाँ। कितना महंग बा? कितना महंग चुड़िया, कहा चूड़ी चुड़िया लगाए है, साग सब्जी लगाए है। चुड़िया में दाम नहीं लागबा? और साग सब्जी बेकार ना खाए। तो ई हाथन में पहिन जाए, काम न दे। सही ना है, ना। नाते नाते किया वो जाबो, विदाई हुए, काम न दे। दूसरा चुड़िया ले ली जाए। दूसरे चुड़िया लीन जाए। हाँ। आदत बा, ये गाँव हमार बोलिए न हुए, काहे? तब भैया के बात कहा भाई। हाँ, दूसरा चुड़िया लीन जाए, तो अपन दूसर गाँव देखा पर। दूसरे गाँव ना, अच्छे जाए गनी भैया। नहीं, मक्को बोलिन हो जाए हमारे, तो काम बोलिन बच्चा हो जाए। चूड़ी हमें लागत ना है। फिर ना आदत बा, डब्बो में दे दिया। डब्बो में दे दिया। हाँ। ना फिर डब्बो में। पता ना कौने गाँव में ससुर तना है गया। ये गाँव में बोनी में गट्टा ना हुआ, बस ते दुआरे जाइत है। अब वह ससुर तना कहा था कि हमारे तो ये ना नीच बा, तो ये ना नीच बा। ये है दादा दुपहरिया में, और दुपहरिया में हम फाय फाय करत ही। और कौनो बताए भाई, ये ना, ना, अच्छा, ये दूध दे दिया जी, तो हाँ। कौन? कौन ये वो पे पैसा दे तो तोरा? देता पे? सबको जमते ना, काई को रंग हुआ है। अरे लाल, हरा, नीला, पीला है, इतनी तो जन बात हुए का तो। अतना तुंदे तुंदे देता तो तन्ना नहीं, ई है, तुम्हें समझ में ना आवत बाटी। रंगिया तो हर कुछ हल्का बा, फीका फीका। आ ये बतिया तब तहार बा, एतिन कौन ना पसंद बा, अम्मा मत देता, देता तो तू इतिन तो तू ही बा। कौने इतिन धोती पहने है, वही इतिन ये बा। उसको मैचिंग आवत बा। काहे ना मैचिंग आए, पहन जा तब मैचिंग आए थी। ताई तौने दाम है जन दादा भोनी बच्चा नाई बा, अब हम तरत ही धई। अब तर गाना बना बजावत, अब एक हमार मना चाहत बा, नहीं तई जाई गाना बजाना बजावत। और आदत बात पता ना कौनो दाम है आई दिन, अब ना पूछे वही मेरे दाम है। हाँ। भैया चोरी। गान गात बा, अब ऐसे बजा बजावत, अब गाना बजावत निकल जाए। कवन आ सार दुपहरिया भर चिल्लात बा, दिमाग मारे एकदम खराब कर देहिस। रात भर बिजली के मारा ना सो पाएन, और दुपहरिया भी इंसान ना सोत बा। आवत है, बस तोहार बताइत है। अरे, चूड़ी ले लो। आजा पंकज। अरे, दिन रात भर बिजली ना आए बा, रात भर ना सोए पाए। हाँ। और दिन का तू सारे खड़बड़, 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 खड़बड़। काय दिमाग खराब है का? पूरा गाँव तू जगाए दिहा। पूरा गाँव जगाए दिहा, का दिमाग खराब है? हमारे धंधा रोटी हुआ पिया है। ये का ना गुहार लगवावा, वैसे आराम से नहीं आए के बेचा और बेच के चला जा। अब नहीं आई, हमारे धंधा रोटी हुआ, हम अपन बेचा था। निकल ले, हाँ। निकल ले। निकल ले। दिमाग न चाटा था ज्यादा। हाँ, तो निकल ले इससे। अब हम बढ़ाई दिया 100 नंबर। बढ़ाओ 100 नंबर। हाँ। बढ़ाओ। अब बता क्या? बढ़ाओ 100 नंबर। हमारी रोजी रोटी हुआ, या तो ना मारा तो। हाँ, तो आराम से नहीं बेच के निकरा। अब वहाँ ना लगा, हम बता दिया। वही दाँव मा बताई दिन कि ये दाँव मा बिक्री ज्यादा होई। तौने दाँव मा धन ते दुआरे पहुँचत हई। अब वो ततु समात हाथ बा, हमें डांट के बजाई दियत बा। और फिर ते दुआरे जात हई, और वो हमें डांट डांट एकदम बजावत बा। अब हम चलत हई दूसरे पुलवा में, मुँह देते हैं ततु समात 4 बजे जाते उठन है। और वैसे तैती पे आदेन पाने नवायन दाँव मा हम सब सोचेन तब बोनी भट्टा भई गए। और ताई तौने दाँव में हयन, आज हम 4 बजे उठाइए ना, बोनी भट्टा नाई भाई, आज हम उठब 2 बजे। 2 बजे उठब, तब हम मैदान के आउब, नहाब धोब 2 बजे। 3 बजे तैती उठाइए ठंड मौसम में, और तब पे उठिए तू, अब डंडा पुई, महबूब दन बेचब। अब बढ़िया भाव के बिक जाए, वही वाही निकलब और नदी के बेचब ना। अब बढ़िया अब कहते ही वही पुलवा में बेचब कि जान हमारे बिक जाए, अब कहते ही बेचब वही दाँव में। अब बाजा स्टार्ट कही, अब सही बजावत नाचत सही दूसरे पुलवा में तो ये जो हम बिक जाए तो। चूड़ी तन्ना। चूड़िया कैसे देत है? चूड़िया बा 75 रुपया दे दा। और ललकी? ललकी बा 25 रुपया दे दा। और कंगनवा? कंगनवा बा 100 रुपया दे दा। पकाए वाला कंगनवा? उ 250 रुपया दे दन बा। अच्छा, हाँ। महंगा बा ये चूड़िया। महंग नाई ना पीस दिया, अटवा पिटावा यार यू अठन्नी मा, और आज ये मन अटवा पिटावा तो 2 रुपया मा। अरे, वो वाला कैसे? डब्बा वाला 500 रुपया दे दन बा, ना जाए तो। 500 रुपया में। ई चीज कहाँ के मनई पाए? 500 रुपया देखे ना, 500 रुपया। अटवा दाव बाव पिटाव भी बताई दन 2 रुपया में जा दियो। 8 दिन बताई दन 10 रुपया में चाहे जात है। लाइन में तू गथवा लगाए रहत हूँ। अच्छा, जा भाई, जा ले ना, धान वान बैठाए ले, तब ले चूर। जा भाग, जा, धान बैठाए ये, पैसा धरे, हाँ, झूठ ना बोला हमसे। जा, जा। अरे, पैसा धरे, बोले ये, यार, अरे, धान वान ना बैठाए। ऊ बोली बट्टा आदत बा हमारे न होए का, हमें आदत बा। कमा ले, तब ले चूर। हाँ। ना कहीं चली इनका खेती बाड़ी देख आई, का होत बा, का ना। देखिए, हमारी जान भाई में सोती नहीं। ए, उठा, 8 बजे तक सोतिन रहबो? काव करी, 4 बजे रतिये से उठ के घर गोड़ी। हैं? अपनी जान, जब से आयु, घरा गोड़ती नहीं हा तू, और काव करती नहीं हा। जब से आए हा, तू घरे गोड़ती हा, जनती नहीं हा। और हम काव नाय जानी थी, मोबाइल हम चलावे जानी, और बाजार हम जाई, और बर्गर टिकिया हम खाई, हाँ, हाँ। और काव नाय जानी हम। हाँ, हाँ, हाँ। उनकी बाजार मा मोबाइल आए खाई। काव हम ना जानी। अरे, मारे यहाँ एकदम शोर धोए दियो। कहियो चंदन, तू ही बेटे आए आ गई। क्या तू ही? अरे चुड़िया कैसे दिया था? चुड़िया बहुत बढ़िया चूड़ी बा, ये तो पहले दे बताओ। बता, नंबर 1 से चूड़ी बा, भौजी। पुरान यार। पुरान, पुरान नहीं ना, नंबर 1 पे चूड़ी बा, ये जान या। अरे, ई चुड़ियवा कैसे दिया था? बा, अरे, 30 रुपया दे दा। ई हरियरकी कैसे बा? ई कैसे बा? ई वाली कैसे बा? ए दीदी। भाई, 250 रुपया दे दा। हाँ। दीदी। हाँ बहिनी। अब भाई हम 5 दिन पहले ले रहे, कुल चूड़ी उनका कच्ची वाली है, लायक चूड़ी बा ना आयु, कुल खराब ही है। अरे, तय कच्ची बात पहनी हूँ, दे, तैयो देती हूँ। और का बा, ले रहे 4 दर्जन चूड़ी, कुल खराब बा, कच्ची निकली। ऐसे बात। जा भागा। अट्ठे दे दनी यार, दुइये दे दनी। जब नीके ना ना काव ली, जा इनसे भागा। अरे टंडनवा बते। टंडनवा में काव ली, जा इनसे भागा। खराब बस। या पिया मार हम खाया, जा भाई। सब भाग जाए, तो नीक है ये ना ना। का बताई, कैसन बात बा? ये गाँव और है, मैं दो दिन बच्चा ना, बबे माई की लो, मजबूत नहीं, हमारे को नहीं। ये ना, हमारे मना का 2 बजे जाते हैं। बहुत टाइम मुँह देती ना। अब मुँह देती ना, तब हमारे उठाना बोले, हमारे बोली बच्चा बोलना। हमने मनई मुँह दे दी, तो आगे कोई नहीं, कोई टाइम बोली बच्चा बोलना। अब 2 बजे उठो ना। अब ये के निकला।